हो। कौन गिरा, कौन गिरा? अरे यार, चुप। तो क्या है बे? अरे मार डाल, मार डाल, मार डाल। जा, जा, चला जा। इधर। अरे राम हो, का नहीं शांति होए कब? या तो तुम मर जाबे तो, या तो हम मर जाब तो। नहीं तो जा, जा, आखिरी है यार। ये आखिरी है। मौसा, आवा। अरे, आवा, बैठा है यार, जीजा तू। कस हो, चड्ढा उड्ढा पहिर लिहा। कल लौंडे तहूँ बदली कइले। अब का करी, बरसा ला, बरसत है, देखत है, भेव का पहिन के जाब घरा, आई तो इनका देखत है, झोरा भा है। सुना, जाता सब क्यों? हाँ। खबरदार, बता देते, खबरदार अगर पी खाए के आया तो। अरे हम अही, कौन दिक्कत ना आया। परेशान बिल्कुल जिन हुआ, हम सब पियब खाब ना। हाँ, बिल्कुल। नाती, इनका देखे रहो, मुझ जान पावे। मेहमान हाथ जोड़ते ही काम ना होए के चाही। बाबा, हमरे रहते हुए मजाल आ, एक घूंट पी ले। हाँ, तो बस। एक घूंट न पिए देब हम। हाँ, ठीक है। अघाय पीहे, पीहे राम। अघाय नहीं यार, तू तो यार उल्टा बोलत है। एक घूंट न पिए देब जब पीहे। चला आवा, चला। चला आवा, चला। भैया, यही चला। बरसात में लिया, चला हम हो। हाँ, हाँ, ना, ना। कस हो, मौसा? अरे यार, बुनिया लागना त हम कहे खराब हो जाए। अरे तोहरा या। हमार लेदर का जूता या, चमड़ा, ओरिजिनल पेवर चमड़ा जी या। यार, चला जल्दी। चाहता चल ना लागे हो चला। अरे ई तोहरा या, पहिने ही लखा जिन लाए ना जा। यार बरसे लाग यार, घरे जाए के है यार। हैं? आओ चलिए। हाँ, चलते तो वहाँ। इनके जीजा कहते इधर बैठे, हम तो तई यही, आओ, बगल के साथ हियाँ जिन बैठा बा। हाँ। इनका आगे में ले चला, वहीं, उनका तो बैठा बा। हमका तो पता ही काम बा, हमसे काम करके आवत है, परेशान ना हो। लेकिन ज्यादा जिन ले है। हाँ? ज्यादा ना, तू। हाँ, का? बस। कुछ ना, तू चला, आओ। तो का चखना, चखना कहा था? नमकीन। हाँ, नमकीन। जियो हो। हाँ? इनका चला एक जगह एकांत बैठा दे, बताइए, आओ चली ना, लेट हो गया हो जाए, जानता है। दिमाग सही है कि ना? कहाँ ले बैठा देबे, साथे चलब जहाँ चलबे। हम हुआँ जिन जा यार। हुआँ हम चला जाब घरे, वहीं में अरे यार, बेटवा, देखा, ई गलत बात। या, कहाँ जाबे छोड़ के? हम सबे आवत है, एक काम करे जाते, बस तनी छोड़ के काम करे जाते, तू 5 मिनट। हाँ, हमहू चलब, हल्दी होई है, जौन काम नहीं यार, तोहरे लाए ना बा, बात समझा करा। समझा करा कर कौनो चीज। तू काम ना कर पउबे, तोका बरे हम कुछ लेत अउबे। बैठा। चला, यहीं तोका हम बैठा दी, चला। बैठा दी। आवा। चला। आवा, 5 मिनट में आउब, ज्यादा बेर न लागे। यहीं रहा, इनका सहेज दे तोरे गाँव के ए भैया। ए जौन खा इनका भैया खियाए खवाओ, जा। खवाओ, पैसा हम आवत है, हम तुम्हें पैसा देबे। हमहू चलब रहा जाही। अरे यार बेटवा, तू यहीं रहा, हुआँ तू कुछ न कह पउबे, जौन कही बात समझा करा। उनका हम का जानी। अरे, एक कहे दे ही ना। भैया, हमका चिंता ना। आए का चीन्हत हैं? ना तो का? ए, जौन खा खवाया। इनका जौन ले भैया दे दे। वाह, ठीक है। जल्दी आए ना, हम घरे चला जा, बता दे ना, ना। बस आओ, अरे यार, परेशान कुछ ना हो। हाँ। यहीं जाता हम जान। का जनी कब ए सबे भैया अइहैं, हमहू दूसरे के लड़िका लियाइ के आए ही, का बताई, आफत में आफत आई जे लागत है, चार बात बोलू जाब जाब तो। बेटी। का बाबू? लावा कुछ पानी पिए के लावा। कौन पानी लाई? अबे गए न एक जने लौट के आए, दोनों जने गा हसार बहनोई। अबे अउबे ना भाई। कहाँ आएन? का बताई, हम कुछ समझे में ना आया होता है। कोई कब अइहैं, कब बने, कब ना बने। का जनी कब अइहैं, हम तो और नहीं समझ में आवा। कहा कहीं तू टिकी रहबू, चलबू घरे अपने? का टिकी रहब? तो आए भतरे तो लेके गबाटे। अरे, बुढ़वा के लिए ना कम टिकबै भाई। तो और घूमे ना छुट्टी पकते। जब बूढ़ा के लिए का करे, इनका लेके अउबे भाऊ, लेके निकरत बाटेन, पनीर पनार आज खूब खाए ली। बनबो न करे, हमका लागत है। हम यही बरे कहत रहे, चली चला घरे। आई जाए ना, तब चाहे बने, चाहे ना, तो भैया तुरंते चली जाब। हैं, का जनी कब लौट के आई। कहत ही? हाँ। एको जे नहीं दिखाई पड़े। के आए, क्यों नहीं आए? वहीं बिलात हाँ गा, हाँ, जो भी आई गया है। देखा कौन जून लौटत है। नतियौ? ओनहुत गा हैं। तीनों जने निकरा हैं। हमरे ई समझ में ना आवत है कि का करवइया, का ना करवइया। बाबू कुछ ना, हम तो जात ही घरे अपने, जब चाहे आवे, चाहे यहीं टिका रहे, अउबे जिन करे। हम तो कहते हैं जीजो छोड़ के चली चला। का हम लखब का? हैं? और देखत है, अगर आई गए तो ठीक है ना, हम चली जाब। तू लखबू, ऐसे कहबे करत हू। लखत ही, लखत ही करत रहबू और नहीं भाई, तोहार मनई हो तो तू बिना लिया जा तू। हाँ, तो लखत रहा अपन मनई तू। अच्छा, सबको चाचर जिन मचावत जाए। का बताई, या तनका आज को दाई जान ले, जौन न होए, तौने होइ जाए, आ त्योहार एक दिन। आज हड़ाई न होए। एक चीज तो बता देते हैं। हाँ? अब तू समझ ले, तू हमारे जिगरी दोस्तो है, का अरे, तू हमारे एकदम जान ले, कोनो बात ना यार, एक एक चीज और। अब तू जब अउबे ना, जब तू कहबे, हम तब तोहरे हियाँ आई जाब। अब तू जब कहबे, हमरे हियाँ तू आई जाबे। तोका हम, तू आया हमरे हियाँ, हम जितना पीबे उतना पियाउब यार। हम यही बात रुका, हम और लेके आओ। नहीं, बस बहुत आए, इतना बहुत आए। चलाओ, चली जाए। जीजा हो, एक काम करा। का? आओ चला, आराम के जरा खिए बनाओ, मस्त हो आज। आओ, थोड़ थोड़ लगा दे जाए। देसी एकदम। देसी, देसी बहुत दिन हो गया है, तो बता दी, बहुत मानत है और बहुत बढ़िया माल बनावत है। चल भैया। शुद्ध बा? एकदम, एकदम प्योर महुआ बनावत है। देखे गिरे जिन। गिरब, गिरब ना। केहू जान न पावे। क्यों न जान पाया? ए, यहाँ आओ। आवा। का सो? भुलाई गया, चला जाता है, देखित ना। का ना? भाई? दे, जीजा। का है का? भाई। Keep silent, किसी से कुछ कहना मत। ढेर अंग्रेजी आए तो। केहू बताया जिन। हमका का बतावे के जरूरत है, तू सब खुदे बतावत है। देखा, गिरा इधर, गिरा जीजा, इधर। गिरा जिन। चला जल्दी, हम बाटे। बरसत है घरे। चल। ये करे के रहा। चला वहीं बताइस नाना। Keep silent only. No speaking, do not make. किसी से कोई बात कहना मत हमारे बारे में, क्यों? ठीक है? खुदा कहा था, हमका कहा का जरूरत है? सुना, सुनो बात। हाँ, सुनाओ। केहू पूछे, बताया जिन तू बस। और मेरे बाबा से छोड़ा यार। मत बताना। मामा, तू तो बहुत नंगा एक चीज रुको, एक मेरा इधर ही दोस्त रहता है, हम तुमको मिलाएगा उससे। क्या? चलो। चलो, दारू और पिएंगे, और पिएंगे। चलो, तुमको भी मिलाएंगे, हम आओ। देखे यही, तू देखे यार। समार के। इधर में तुमको मिलाएगा अपने दोस्त से। समार के। हमका जिन हींचा यार, तोहार ए, फोन धर दिया है, हमर सेवा चालू कर दिया है, देखो। हाँ, चला, चिल्ला जिन। अरे यार, तू सब का, हम ना जाब, बता दी साफ पे, अपना सब जने हमहू गिरा दे। सरकत है यार मामा बहुत यार। खराब बा। जिन चलते हम तो कहब सरकत है, हमारे पानी भरा है, हमर सेवा के चालू कर दे, गाँव वाले बंद करा। दोस्त, हियाँ हुआ। देखत है कितना सरकत है। देसी महुआ। अरे तो पे हा तो ओका सब बिना का आवा गिरा एक चाहिए। काम रुको, मेरी बात सुनो तुम लोग। हाँ, क्या बात? ये पहले बताओ कौन है जो समरसेबल चालू कर दिया, इधर भर गया पानी? तोरे गाँव की लीला बहुत अपरंपार बा। हमरे बियाहे में हो, हाँ। हमरे बियाहे में बारात आए ना, उ बारात पानी खोल दे रहे, बाराती गिरत रहे। अच्छा, चलो, चलो। तू सब तो आओ। क्या ढकेल देता है हो? अपने गिर जाता के ढके। तू ज्यादा पे यार। चला घरे, हम तो कब हम ना जा पाऊ। गिरा दे रुको, अपने दोस्त से मिलाता हूँ तुम्हें। गिर पड़ जा भी नहीं होए ना हो। आराम से चलो सब लोग, कोई गिर नहीं। हम इनका पकड़ब, तू ना पकड़ पाऊ। कोई, कोई सरकत है, हम ना चल पाऊ। तू ना पकड़ पाऊ क्या? सरकत है बहुत। कौन किया, कौन किया? उठ गया, इतना सरकत है, हम ए जीजा, एमू ना चला। गिर पड़ा तू। उठा यार, उठा। सरकत है, सरकत है, उठा। ए मामा, उठ गया। के गिरा हो? हम गिरा। जीजा, जीजा कहाँ गए ना रे? ए, जीजा, पकड़ा। हाँ, तोरे पकड़ा, पकड़ा यार, जीजा ना। पानी बहुत पूरा ज्यादा है। ना तो यार। और रास्ता ना है ना? और रास्ता ना है, इधर, इधर, इधर रास्ता एक ही है। आवा किनारे, हम जौन के लिया चलब, चला पे हा, जनाता ना बात होका सब कुछ। संभल के चलना भाई। आऊ बे। उठ जाना भाई, गुस्सा लागे, हम छोड़ के चला जा, बता देता ही। पी ले, हाँ, होश में ना आया तू दुई जने। जीजा कहाँ गए? वाह, नाचत हाँ जीजा। जीजा। अरे यार, चल। हम ना जाब, हम जाता ही घरे। दिमाग खराब कर ले यार। ए भाई। ए, ए। बूढ़ नहीं सब गा, हाँ। ए। क्या बात है जीजा? अब ना पियब अद्धा। हैं? अब देसी न पिए, हमरे लाग ग करिहाई मा। लाग गा? लाग गा है। कोई उठाओ यार। के उठाए? तू गुज गिर परत, हम ना जाने। चला, बल्कि अंग्रेजी मंगा दे। मिले जिन, चला, चला, सुना। तोड़ लेबे हाथ। अंग्रेजी मंगा दे, चला ना, चला ना। अच्छा, इधर से चलो। कतो ना यार, अंग्रेजी चला पिया दे। हमका घरे छोड़ दे, आवा भाई। संभाल के चले आ। चला, तू सब बेमतलब के दोस्त, ओकरे पहले दोस्त, दोस्ती ना याद आवत। आराम से भैया, पकड़ के ले चला। आराम से चलता ही, चला। जा, जा, चला जा, हम ना जाब। जान बूझ के गिरा था। गिरा? हाँ? जीजा? ये आज बार बार हम जात हई घरे, आया चाहे जिन। ए, खड़े खड़े जिन पकड़ा, बता दी हम। ए, खड़े खड़े जिन चला। परे, परे। आवा, हम सड़की में। अरे, पकड़े का? दिमाग खराब कैले हैं। पानी में चलाए होते न, पीपुल तू देसी पिया, हम अंग्रेजी पिएंगे, अंग्रेजी। तू जीजा परेशान न हो, अबे हम दम बा, चला, और चला फिर। आवा सड़की जल्दी। जीजा। आराम से चल्या। देसी पीने का मजा ही कुछ और। ए, तेरी माँ। ए जीजा, अरे हमरे मौसिया हैं, चलता नहीं तू बेमतलब। अरे, लाठी, लाठी बल्लम चलावत हा तू। हैं? ए, जा, जा, जा। जा, जा। चला ना भाई, झगड़ा होइए बेमतलब। ए, ए, लक्कू चंदन का। दूसरे गांव जनते नहीं भाई, का झगड़ा कर दे। तो गांव देश के आदमी करिए हो, न्याय होइए। ये गांव में इज्जत ले आई सब बनवा, जौन बची खुची है। अब तू अद्धी पिया, देसी पिया, पूरा कपड़ा नाश कर दे आज। हाँ, परेशानी हुआ। चला घरे बताई। ए, टिप्पू के का चल दिया, समझ के बंद करा दो। ए, रुक। जीजा, जीजा के कुछ नहीं बोला। तेरी जीजा। अरे, दूसरे क्या यार, मैं त्योहार फालतू लफड़ा ना जीजा। Keep silent, अरे यार, लिया चला, झगड़ा कर ले। त्योहार है, क्यों बोले ना, जो तरह बोलता है ना, इनसे लिख गया। तू के है तू यार? चल बे, बताई झगड़ा के है तू? बेमतलब के झगड़ा, पता नहीं के साथ नहीं है। मार खवा देबे का गाँव वाले, दुश्मनी करा देबे। कौन है बे मारे? कौन है? ना, हमका के था बिना लिया आया, ये बता दे बस। एक खा तू। अब वहीं खाब, हमार पेट वैसे न भर गया। एक और दे इनका। और ले। रखे रहा। ना खा, चला। अघाई ये हम तो हाँ सब सहुरुआ जीजा, एक काम करो। हाँ। छोड़ के चला, ले ले जाओ, अंग्रेजी वही ले ले जाएगा। चला घरे मंगावा जाए। चलता नहीं, कान निकाल, सब खड़ा हो गया। भैया। हुस्न वालों से न पूछो तेरी राज का आलम। चला घरे गाया हूँ, वहीं माए को एक लाउड ना गाया हूँ। जीजा हो। हैं? ए जीजा। एक काम करा। का? छोड़ के चला, वो लगा ले, हो जाए। यार, एक जगह लिया गया है, देसी पिया, मारे पूरा एकदम से गिरा पड़ा गया। हमरे जो रहन, कौन पिया है यार? साथे घर है, ओकरे बाद है सब। हमरे जो रहन, तो का पिया है? तू यार, कुछ न भया यार, बेकार है एकदम से। हम बेकार रही? हाँ, तू बेकार है। चला घरे बताई। कितना बड़ा लक्कू चंद नाम का बताई दे यार तू, हैं? बात न क्या लक्कू चंद वाली बे। अपने आप को लगाओ थे ना, हम अपने आप को लगाई थो। तू कुछ न भया यार, तू कुछ न भया। तोको दिखाई दे भाई। समझाओ यार इनका। हाँ, ना, हम तो समझ गए कि तुम यहाँ आवत हो हमारे, हमको पता है। कल भी ना आए पे बताओ। वो हमें मेहरारू देखे भी आवत है। चला घरे बताए तू मेहरारू। ठीक होने का जान आप। एक बात तोका बता देता ही, तू गया हमें लुअटवा पा। समझा? हो क्या ही था आज? वो कहा जाए यार, जा ना है भाई। तू चला घरे बताई। देखा भी ना हो, हम तोको जानी थे। जानत रहा, तू ज्यादा पी लेत है, नाटक आवत है और कुछ ना आवे तक नहीं, अब चढ़त इनके मेहरारू हम देखी थी यार, हमरे मेहरारू नान का बात करता। चढ़त क्या है तोरे सब की, चलत बताई, अब ढेर वक्त ही आए। तुमको हम जान के देत रहा। तू हमको का जान के यार? ज्यादा दिमाग बात करते हैं। ज्यादा मामा दिमाग खराब करते हैं, यो बता देते हैं। हाँ। तुमको हम जानी जितना बहुत तो रम खा है। ए, ए। गलत काम करबे ठीक हो ना जीजे, भूल जा कि का चाहत है कि जूता लात गौनम खाए ले, जौन बची है इज्जत के ले ले। ओए, ओए, जरा यही है। चला वहीं। चला। वहीं, अब एक बात सब सरहज है भाई। भाई ने बहुत गड़बड़ ही हम देखी थी। ए! हाँ। ये तोरे गाँव वाले रास्ता मुन दे, यहाँ इतना इरकवारी बात है। चला मुने ना है, इनसे गिरा है पेड़ गिरा है, चला। पेड़ नवा बाँस आ तो होकत हो और। अब हम सीधे जो बोले इन बता देते हैं ना, ठीक चला है। घरे बताई समझौबे आ वहीं। आवा। मूड हमारे चढ़ गया तो ओका सबका समझावत समझावत। ओका हम जाए कितना बड़ा लक्कू चंदा हो। तै कितना बड़ा लक्कू चंदा बे? हमका पता है तू कितना बड़ा है। तू सब अफसर ही लड़बे और बाप कमाई खाता तू और कुछ नहीं जानता। तै अपने बाप के पैसा जियत आबे, तै अपने बाप के पैसा जियत। मारा, मारा, इन्हें बोला कि मारा। अरे, नीचे चला घरे, अब बोला मारा सबके। जा। ई बरे बुलाया। चला उठा पे, हाँ, या, या। तू छोड़ा यार। तो जी हमार कौनो रिश्ता सब खत्म। तू जा, चला। बाप के रुपया जियत आ, बाप के, बाप पैसा न दे न, मर जाबे, खा भी न तू यार। तू का बात करता? बोले दिन एको सब ना ठीक होई ना, तो का बता देता ही। भाई देखी है ना। उल्टा ये बोला तू हमका? तू अपने बाप के पैसा जियत आ। हमारे घरे आए कि हमें धमकी देता। घरे ना है तो भाई। अरे राम हो, छता गिर गया का हो? गिर गया का छता? अच्छा। ये आ। यहाँ पर रहने इनके सबके साथ है, जिन भेजा हमका। होश में ना यहाँ एको जने लड़े यहाँ पूरी रास्ता। बाबा, एक बात तोका हम आज बता देते। हो, घर है सबको सीधा, कैसे टेढ़ हो गए? देख ले अपने आँखी से का बता। बात हमारा पहले सुन ले। ए तोरे कमाई पे चलता हाँ कि अपने कमाई पे चलता हाँ? तो जीजा, एको शब्द अगर बोलबा ठीक हो जाई, जहाँ बेइज्जत करबे भाई तो। तै हमका बेइज्जत करबे बे? तै हमका बेइज्जत करबे बे? ए बिट्टिया, बिट्टियो। बहुत हो गया हो। बिट्टी। काइले बेइज्जत जितना तोरे हिम्मत हो बे। जितना बोल कुछ कहूँ जानी तो बे तै का वे? नहीं, चलबे घर और एक नहीं। फिर तो चौक के आई है हियाँ। जौन गिरान गिरा है, सब पानी में तो देखा तही, कपड़ा या नाश करे यहाँ तू। हमका खड़ा करा देन, कहन बहुत जरूरी काम है, हम कहे कहन बोले जी। ये सब गएन हमका या ये देन यार। मेहमान, ये गली नहीं यहाँ। मेहमान का छुअब ना। हम ना छुअत रहे, ये हमका लिया गए। हाँ, तोरे ढंकी लगा दे रहन पिए क्या? का कर गया हो ये? नालायक है ये यहाँ। का कर गया? You shut up. हम कहा था ये डंडो मुंह में डाल। शादी घर मामी। बुलाओ उनका पहले तू, बुलाओ उनका। एको शब्द बोले इनके जी नहीं। बोला, आज ही बात हो गया, हम उनका कब उनसे हम बतलाने, कब उनका हम छेड़े। हम कहा थे पहली बात होश में होते तो बतलाते, दोनों जने को वह हाल है। के कहा के थी? बाबा, आज के बाद छूट जाए तो हाथ दुआर। नहीं, ऐसे ना हो। तू ना हो। हाँ। ये सब जौना भुकवाए के बहार लिख के दे भाई, कबो न जुड़बे, कबो न जुड़बे हो। काहे न जोड़ब? वाह, लड़ता रहन को। जब तक जानता है? तो आप बातचीत हमरे मेहरारू रहे तब तक छोड़ नहीं सकते। तुमका हम जाने थे कितना बड़ा हाथ हाँ, खिलाड़ी। भेंट ला सरहजी को सारे तो खूब भेंटा था, उन्होंने भेंट लिया। ऐसी हो। इनका तू बतावा। ए जौन ना गाँव आवत रहन, एक जनी के दौड़ाए रहन, पकड़ के तो कहा भाग ली ना, मार दिया, मारा जा। ए दुलई। बैठा रहा का उठत है? हम तो यही ऐसे शांत से बैठा रहा ना, फिर तू चार आगे बढ़े कोशिश इनके बस ये रेखा देखा तो ये कम नहीं है, तुम दोनों जने ऐसे हैं। जीजा पता नहीं कहाँ लिए गवे करें। हम कहा थे हाँ, हम का जानी हिये तोरे हिये के बाजार हाँ। तू ए हमका उंग जा नहीं, तू हिये नहीं आया, तो का बाजार हाट ना पता बा, 17 दाएं आवत है ही, तू जनबे ना करते हैं। तो गाँव देव के आदमी मरबे हो? के को मारे बे हम? केका मारे बता? देखा है, देखा तू बोल देबा, मरोगे हो हमसे। एक चीज बता दी मनोज बेटवा, ये जान ले, आगे बीच में बोला सुभाष बाबू तो काम ये तो है, कुछ इज्जत ना करते, तोरे पैसे पलत आ, जियत आ, खात आ, कमाए ना पौते। दुल्हन हो। ए भैया, का रहा, तू जानता है? चला घरे अब। ए बिटिया। हमका तू दबउबू, हमका तू दबउबू। हम डरा वाले उनके भाई, फैसला आज हो ही रहे हो। चुप, चुप। फैसला आज हो ही रहे, सुना, बता दी बाबू। इनका सारी ये कड़ी निकल गए। सुना, इनका अलग कइ दे। अलग हो जा। अलग का करबे हमका यार? हम कहाँ जाई? हम थोड़ी गलती करे ही। जा इनका लेके जहाँ जाए को जा। इनका लेके ना रहा, हमरे पास के नहीं है। हाँ? हाथ, हाँ, एको कदम फैलाए नहीं। सुना तो यही बोला। ए मामा, यही बैठ के बोला, सुना थी। नाही बहिर यहाँ। ये टाइम बैठ के बोला, सुना थी। बहराए पर गया। उधर रहा अभी तो। बैठ गया। तोहरो हथवा गोड़वा हिंचा जी। ए नाती, आओ, कहाँ गई? मामा नाम का लागत कहाँ गई तोरे बहिनियऊ? का करबे बहिनियऊ कब? बुलाओ उनको। घर में बाटी, सबको बुलावा। जा दे हम उनके लगे कूदे। जा, जा दे नहीं। देखे रहो ना, मुहना उहना तोड़ लेंगे। जा जिन दे। ईंटा बिछावा है कुल। ये और दिमाग खराब करे हैं। चला। चला तुम चलो। ठीक है। तू जा। चलो। छोड़ दे हम। हम काट आई, सीधे का। अरे राम हो, काट आई। हम कहा था तू इतना मार ले, कोई को मारो, ये जान ले। कोई को मारो, नहीं हो गया। ठीक है, हम अकेले आवा करब। ए ना, इनका दाम। हाँ, हाँ, तो का? ए बे, ए, रुक। अब हम जात बात, अब हम जात बात, आज इनका अड़ाई कइ दी आज, आज अड़ाई कइ दे। ये जान ले। देखा था? तू देख ले के नशा म बा, के नशा म बा, देख ले के नशा म बा। ये कहीं जाने रे, मार बोल, मार। बहुत पगला है काम। बैठ जा चुप मार के। एक बात सुन ले। हमार कट्टा लग गया, बताई कौन लग गया? ए बे, ए। बाबा का अगर हाथ लगाए दे, तो हाथ कलम हो जाए। मार बेटी, मार दोनों देखा, मार इनका कहीं हो जाए। तू बात सुन, पिया बे, इतना पी ले, तो ना ए, ए, ए। बोला जिन हम कहते तू बस। आज खुद ना होश में, आज फैसला हो गया। जाए दे। No, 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 no. अरे मार डाल, मार डाल, मार डाल, मार डाल। लाठी छोड़ दे बे। मार डाल। का भा है तो का तू है मकान का? बाबा को बचावा। नहीं, मार डाल, मार डाल, मार डाल। तू मार दउबा करी। मार डाल आज। वैसे है क्या यहाँ? मनोज मार डाल यहाँ गाँव वाले। आज लड़ाई आई है। चुप रहा, चुप रहा। शांत से बैठ जा बस। कहाँ गा? यार, पौराई जा। ए, ए, मियाँ। दिमाग इतना खराब कर दे हैं। लाग तो ना है। उनका सब जान ना है। ए नाती, जेका मिले को मिल ले, हम 5 मिनट खातिर रही नहीं, चला जाब। ना जाबे का तो तू। मनोज मार डाइन आज हमका। तू। आना दे लठिया। मनोज। अरे, छोड़ दे, तो आज हो गया फैसला। मामी इनका लग जा, बताई रहे भाई। ए! भाई, हमरे बस का है रे, पिए। ए, ए तो आप भाई हैं। ये ज्यादा हमार जीजा है। हाँ, हम यही तो आ जीजा। ऐसे दिखाता है हमार छोपे का भाई लगाए। ए नहीं। अरे, ए! ए यार, बाबू रखाई गए। इनका हम राह नहीं देवे, कह रहे हैं, इनका हम राजा की तरह रख के, लेकिन आज हाथ छोड़ दे। बाबू का तो लाग जाए तोहरे। बाबू कम ना उधिया ना। नहीं बिट्टी, ये जान ले आज एकदम। अरे, अरे, माँ। शांति चाहिए बस। हम शांति, शांति चाहिए। शांति हमरे गाँव में बाटी एक जनी, हम उनका लाऊ भी हैं। अरे भाई, कमी आई है ना, रात को ही आज हमरे घरे में सिर्फ तोहरे वजह से आज झगड़ा लड़ाई होत है ना, आज तक कबो टिन बोना होत रहा। गाँव में बता दी आज के बाद। बिट्टी हो, हम आउक लइका नहीं मार दे, इनके नहीं विश्वास है। शांति होए कब? या तो तुम मर जाबे तो, या तो हम मर जाब तो। नहीं तो जान ले, आखिरी है। ये आखिरी है। बैठ जा, बताई। बात, तू एक बात तू खुदे समझदार रहा, ओकरे बाद। बाबा, तू कुछ जिन बोला। मैं मान, अब तोरे जाति सब बाबा, अब जान ले, मैं हाथ छोड़ दे तोरे सामने। हम कहा कही? खून ऐसे ना बहाता है क्या? ये खून में जौन आटे कुछ है जरूर। जैसे पीबत देखा दो ना। कहाँ बाबे खून? ये खून आ गांठ फूट गया है। कहाँ खून आ बे? प्लास्टर में चढ़े देखा था, खून ने खून बहा था, धार लगी है। अब न रहा हम यहाँ। नहीं रहा। नहीं, नहीं। अब बाबा कह देन, तोरी वजह से झगड़ा मेरे घर में ना रहा। मेहमान, सुना, बतिया सुना। जाए देता, का जनी का बतिया सुनावत हा। जाए दे। तू जेकर जाए खोज जाए। भाई। फिर तू लबर लबर करे, हम मेहरारू को मैं पकड़े। ओकरी मेहरारुआ से जिन बोला, का करबे, तू बोलता है। सारी जलन ही है हमरे लगी है तूने मेहरारू। तोरे मेहरारू ना बोलता ही, सड़ुआइनी बात करता ही पे। शांत रह जा, दोनों जने नहा धो ले, अब लिया जान का नहवावा धोवावा बताई। इनके सब साथ ही ना कत्तो जाए लाइन आई है। हम ना नहाब बेटा, हम नाती ना नहाब, हम नहाब डायरेक्ट गंगा जी में ना नहाब। जा भी लगा जिंदगी। चला, लाइक लाइन रहो। उठावा। पगलान हा तू खुदा। उठावा गंगा जी में इनका लाइक लाइन। ज्यादा जिन बोला, बताए देता ही। हम क्यों न लेके, हम लेके, माँ। भाई ले जावा, अपना चले के मत ना बेंका ले जाई है। दुल्हन हो, हमें नजर के काम। बैठा रहा तू, चल नहीं। ए। मैं इनका छुआ बुआ ना, इनका जो नजर के काम में दूर कर दे इनका। कहाँ कहीं? मौसी हो। शर्म लिया है कि ना है अब? इनका ना ये करे आए ही, राखी बांधे का होता है? बात सुना माँ, झगड़ा मत करो। दीदी, इनके समझाए ले बस। का समझाई, बतावा, जोन बतावा, समझाई जी। हमारी इज्जत लेकर आने मेरे साथ ही। के? जीजा। लिया। तू हमारी इज्जत ले, आप गांव में अपने बेइज्जती करवाया, हमका गिराया तू। इतनी बेइज्जती कैले यार, दूसरे घर गदेला है बाटे, काहे हमरे जाति की यही तरह बा हो? चल आदमी, जब चलबे तब ही झगड़ा शांत होए। चला। चला फिर। जात ही। जात ही। कहाँ? अरे पहले नहा वहा ले। नहीं, ऐसे जाइए। ऐसे जाइए। चला। यहाँ चार महीने देखेंगे तो चलो, चलो। का बताए यार, कुछ समझे में ना। ऐसे बोला कि बता दे। अब का दिन का दूर कर ले, नजरों का काम दूर कर ले। मेरे पास के नहीं। तू मेरा बाबू है। बाबू है। लगा तू नहीं बाबू। तू पनीर लावे करे है, हाँ? कहीं लगा तू नहीं बाबू। ए, पनीर लावे करे है, लेके आया? पनीर? हाँ। बेका नहीं याद है। चौक के चली आयो। पनीर कहाँ गई? अब है। पनीर लाओ। तू ना। चाची हो, अब हम जिंदगी में ना होगी, यो क्या देखा, मुँह ना लख लख पाथी हम। इतना गुस्सा लागत है। ए, नाती हो। मत करो। नाती। पनीर हमार देखा को गोड़वा आज नहीं। बाबू। आय। देख, देख। आय, आय। आय ना। हमारे यहाँ तो आय। नहीं, तोहरे यहाँ। सब पी के पागल भा है, घर पे पागल हो गए। संपाद के गिरे ना। ये मिट्टी कहाँ से लग गई हाथ में? का कहत है? एक बात इंग्लिश बोलत है। का? मिट्टी कहाँ से लग गई हाथ में तुम्हारे? लगा तो नहीं? ई तो मिट्टी का कहत है हो? केका मिट्टी दे जा, केका मिट्टी दे, हमका दे, और केका दे? समझावे लाए ना, तो इनका मामी, इनका लिया जा, नहवावा नहीं। इनका लग गया मेरे सामने। चाची हो, चला घरे सब नहा, चाहे जाओ। तू मेरा बाबू है। ऐसी तुम पगला गई ही। बाबू। ए नाती। वो सही रहे सब। बाबू। ए बाबू। हाँ, लग गया दुल्हन। चला बाबू। जा बेटवा, एक्का जने रहे, जौन चीज देखा जाए, आज त्योहार एक दिन ना, क्यों बेटवा देखाए न होए, जा साथ दुश्मनों को न मिले, जा तई घर छोड़ के।